रेलिया से उतरी जहाजिया पे चढ़ के, कहियो अइबे करिहे ना, कहियो अइबे करिहे ना, हमरा पिया परदेसिया कहियो अइबे करिहे ना। फुलवा के सेजरिया से ससुरो बुलावे, बहुहरियाई जातिउ ना, बहुहरियाई जातिउ ना, हमरा फुलवा के सेजरिया बहुहरियाई जातिउ ना। आगी लाग ससुरु तोहरे फुलवा के सेजरिया, कहियो अइबे करिहे ना, कहियो अइबे करिहे ना, हमरा पिया परदेसिया कहियो अइबे करिहे ना। रेलिया से उतरी जहाजिया पे चढ़ के, कहियो अइबे करिहे ना, कहियो अइबे करिहे ना, हमरा पिया परदेसिया कहियो अइबे करिहे ना। पतोहिया रे। हाँ सासू अम्मा, बोलबू कुछु? कहिए नहीं तुसे कहे रहेन कि करवा चौथ आवत बा, दिवाली आवत बा, साड़ी वाड़ी के ब्लाउज उलाउज सी लियो, त तू आज लइके बैठी हो जब नकचाई गए है तब। पहिले कहाँ टाइम मिलत रहा अम्मा कि सी लेई, वहर पंचमी आइ गे, गणपति आइ गे, कुल चीज के भीड़ भड़क्का रहा, सब बिटिया बहिन आए रही, तो नाई टाइम मिला। अब यहाँ टाइम मिला है तो आपन सी लीत है, तो सी लिए दियो अम्मा अब। हाँ बहिनी, अम्मा से बात कराइत है अब। के आए, हमार बिटिया हुए का? हाँ अम्मा, चमेली हुए, लियो अम्मा से बात कर लियो। लियो अम्मा, बात करो, हैंड फ्री कइ देहे है। हाँ बिटिया। नमस्ते अम्मा, नमस्ते अम्मा। का होइगे बिटिया, काहे रोत हउ? हे अम्मा, अंगनू भैया कहिया भेज दियो जल्दी से, हम्मे ससुरारी से लइके चले। अम्मा, अम्मा जल्दी से भेजो, हम्मे भैया लइके चले। हाँ अम्मा। काहे इतना रोत ही चमेली बहिनी? रो ना बच्ची, रो ना हमार रनिया, हम यही लागे भेजत है तोरे भैया कहिया। रो ना हमार बच्ची, तुरंत रखा फोन, हम तोरे भैया कहिया भेजित है, जात है लिए तार भैया। हे भैया, जा हमरी बिटिया कहिया जल्दी से लइके आ ससुरारी से। हमरी बिटिया कहिया बहुत तकलीफ है ससुरारी भैया, जा हमार बेटवा जल्दी से लइके आए जा हमरे बिटिया का। कौन तकलीफ है अम्मा? यही लागे जाई तुरंत उन्हें लिए हम। फोनो महिया तो बता सकत ही कि कौन तकलीफ है उन्हें। हे बेटवा, ज्यादा तुहे कानून करे का कोनो जरूरत नाई है। हम महतारी हुई महतारी, अपने बिटिया का तकलीफ समझित है। ओकरे ससुरारी वाले बहुत कमीना है, बहुत दुष्ट आदमी है, हमरे बिटिया को बहुत परेशान करत हुई हैं। सीधे जाओ लइके आओ, जवाब सवाल करे के कोनो जरूरत नाई है तुहे। अरे सासू अम्मा, पूछ तो लेतिउ, इतना कौन इमरजेंसी जरूरी बात होइगे कि फोनवे महिया रोत रही हो, बतायु नहीं सकती? आयु है तू हमें कानून सिखावे खरती? तोहरे निहायत नाई सबका ससुराल मिल जात कि जन तू रानी महारानी अस बन के बाटियो, और ना हमरे अस केहू कहिया सास मिले कि तू का कुछ बोलित नहीं, जौन मन कहे जौन तू करो। हे बेटवा, जा जल्दी से लइके आओ हमारी बिटिया कहिया, किराया भाड़ा हम देइत है तुहे, फट से हमारी बिटिया लइके आओ। ठीक है अम्मा, जाइत है लावे। हमार बिटिया हुआ परेशान है, मारी बलबल बलबल रोवत है, इनके दोनों परानी हमें कानून सिखावत है। अरे दादा, अब हम का करी बपई, आवत ही आठों लड़का लइके हमार जीव कचवावे खरती। इतना कौन इमरजेंसी मजबूरी परेशानी आई गए कि फोने पहिया नहीं बता सकती? आई जात हमारी बिटिया, देख लेइत हमरे बिटिया कहिया, तो तनिका हमरे करेजा महिया ठंडक पहुँचत। का जनी कौन दुख परेशानी हमरे बिटिया का बाय, कौनी परेशानी दुख महिया बाय, एको समझ में नहीं आवत बाय। देख लियो, एक दाई और कहित हई, और सोच लियो, झगड़ा लड़ाई ना करो, आराम से घर में रहो। हमें सोचे समझे के कौनो जरूरत नाई है, अब हम सोच समझ लेहे हई और जात हई हम अपने नैहरे। आठ लड़िका पैदा किहे हो, चार लड़िका हम लेके जाइत हई, चार लड़िका छोड़ के जाइत हई। जा तू आपन संभारो, अब हमें तोरे घर में नाई रहे के है। हम कहित हई, झगड़ा लड़ाई किहे से कौनो फैसला नहीं हासिल होई। और कहित हई कि अब जाओ ना अपने नैहरे, चार लड़िका लेके अपने नैहरे जइहे, का जनी के इन्हें बैठाई के खवाई। हमार महतारी बाप अबहीं जिंदा है, तुहें टेंशन लिए के कौनो जरूरत नाई है। अपन बिटिया, अपन नात नातिन बैठाई के खवाई ले। आवे दे तोहरे भैया कहिया, हम बात करित है ना अब। हमरे भैया से बात करे का तोहे कौनो जरूरत नाई है, और केहू से भी बात नाई करे के है। हमें तोहरे घर में नाई रहे के है तो नाई रहे के है। हम समझ गए हम, तू बहुत झूठ बोलत हो, बहुत धोखेबाज हो, और तोहरे घर में नाई रहे के है हमें तो नाई रहे के है। का भा बहिनी, हम आइ गेन, बताओ ई। और काहे खरती जीजा हमार बहिनिया घर छोड़ के जात है, का बाती है बताओ? तो सुनो भैया, बताइत है हम का बाती है। तुहे हमरे भैया से बतावे के कौनो जरूरत नहीं है। और भैया, तुहे अपने बहिनी के बात के विश्वास नाहीं है। भैया, लइ चला हम्मे अपने साथे, हम्मे इनके घरे नाहीं रहे के भैया, लइ चला हमार भैया, हम्मे लइ चला जल्दी से। का भे बहिनी? अरे हमार भैया, कौनो जवाब सवाल तोका ये घर मा नाहीं करे के। ये घर का परिवार वाले बहुत झूठ बोलत है, बहुत धोखेबाज है। ये घर मा हमार दम घुटत है भैया, हम एक्को मिनट नाहीं रह सकित। जल्दी से ये घर से हमें निकाल के लेके चला हमार भैया, हमार भैया हो। अरे हमार भैया, हमें जल्दी से ले चला हमार भैया। साले साहब, हमार एक ठो बात सुनो तो, हम बात बताई का बात ही है। पहले पूरी बतिया तो जानी लेई, जान सुन लेई, तब लइके चली तुहे, काहे तरह अकतान ही हो? ए हमार भैया, तुहे कौनो बात हियाँ जाने सुने की जरूरत नाहीं है। तू हम्मे हियाँ से जल्दी से जल्दी लइके चलो भैया, तुहे घर चल के हम कुल बताए देब, नाहीं तहार बहिनिया मर जाए भैया। लइ चला जल्दी से घर से निकाल के, हम ना जी पाइब, जल्दी से लइ चलो, हम मर जाब भैया। कौनो बात ही नाहीं है जीजा, जब हियाँ ये नाहीं बतावा चाहती तो चला ये घर ही बताए दे हैं। तो जाइत ही जीजा लइके अब। चलो बच्ची, चलो घरे अब। चलो अच्छा। देखो भला, बतिया नाहीं पूरा बतावे दिहिस और लइके चली गए, कैसे झूठ बोली के। का जनी कौने मुसीबत मा हमार बिटिया बाय। आवे हाली से हमरे बिटिया के कौनो समाचार पाइत तो हमरे करेजा का तनिका ठंडक मिलत। अरे काहे सासू अम्मा इतना तू टेंशन लेत हू? गए तो हैं चमेली बहनी कहिया लावे, अउतिन होइहैं। कहो मटका, वतना मुसीबत परेशानी से हमार बिटिया आवती है, रोवती है, और तू कहत हो कि चिंता टेंशन न लियई हम। अरे करो चिंता टेंशन अम्मा, ई थोड़ो कहित है कि ना करो, लेकिन अउतिन होइहैं, ये कहित है कि ज्यादा चिंता टेंशन ना करो, नाहीं कहूँ तबीयत खराब हो जाए, बीपी ऊपी हाई हो जाए, तो और परेशानी हो जाए। खड़े खड़े हियाँ मटका कानून लगाए हिउ, ई नाहीं कहते कि हमार बिटिया उतनी दूर से आवत है, काव बनावे के, काव नाहीं बनावे के, लाओ खाना पीना बनाए डारी। फोन लगाई के पूछी कि कहाँ पहुँची हो, कहाँ नाहीं पहुँची हो। खाली खड़े खड़े कानून करत ही है। बस इतने बात है सासू अम्मा, आवे तो दियो पहले चमेली बहनी कहिया, खाना पीना तो अब हम फटाफट बनाई लेब, पहुँचे दियो उन्हें सबका। और फोन लगावे का बात है, अब्बे हम फोन लगाई के पूछित है कि कहाँ पहुँचू, कहाँ नाहीं पहुँचू। हाँ, हमार बिटिया आई गए। अहि रे मोरी मैया, लड़िकवन कहिया कुल लइके आई गई, कौन ये से बातें होई गए? अरे हमार अम्मा, अरे मोरी बिटिया, अरे हमार बहनिया, अरे हमार बच्चा, अरे हमार महतरिया, अरे हमार अम्मा, अरे हमार बिटिया, अरे हमार सुमना। पूरी रस्ता भरे मा पूछते पूछत आयन, "का भे बच्ची बताओ, का भे बच्ची बताओ?" लेकिन बताई नाहीं। कहीं चलो घरे तब बताइत है, चलो घरे तब बताइत है। चमेली बहनी, ऐसन कौन परेशानी होई गए कि इतना लड़कियन पड़कियन का लइके चली आयु और बतइबो नाहीं किहु का भय बाय? अबहीं पूछब जरूरी है तोहका? ई नाहीं कहती कि लाओ चाय पानी देई, पानी पत्ता पूछी, खाली पूछो पूछ लगाए ही, का भय, का भय, का भय। मने ई नाहीं कहते दोनों जने कि जा मटकी चाय पानी लेके आओ, गोड़ वोड़ धो, पानी वानी पियाओ, नाश्ता पानी दे। खाली दोनों जने मिलके बस हमरे बिटिया से पूछे पछोरे लगाए बाटे। कहि दियो बैठे बूढ़ा, जाइत ही पानी पत्ता लावे। देखो ई सूख के हमार बिटिया कांटा होई के कांटा। देखो सूख के हमार बिटिया लकड़ी होई के। तनिको हमरे बिटिया के देह में दम नाई बाय। हवा चले तो उड़ जाए हमार बिटिया। एतना दुबराई के बाय। अरे ठीक है अम्मा, अब तो आई गए ही, अब तो खवाई पियाई के मोटुआई दिहू उन्हें। ले चमेली बहनी, गोड़ हाथ धोई लियो, फिर फटाफट चाय पानी लेके आई थी, पियो खाओ। अरे बतइबू बहनी, कौन ऐसे बात ही होई गया कि चार चार लड़िका पड़िका लेके चली आयु? पूछे पछोरे में ही लपटियाई गई हमरे बिटिया के जीव का, गोड़ हाथ नाहीं धोवे दे हैं, चाय नाश्ता नाहीं समसे करे धरे दे हैं। हमहू जाई थी अपने नैहरे, हम्मे नाहीं रहे के तोहरे घरे। 15 दिन से आई के तार बहन बैठी हैं चार चार लड़िका लइके, सैतत माजत बनौत खवाउत परसत एकदम से हम दुबराई गए हन। हमरे देह में दम नाहीं है, एकदम से उबियाई गए हन। एको थरिया कटोरी बर्तन नाहीं धोती। अब जात है, जैसे तहार बहिन आई के नैहरे महिया बैठी हैं खात ही, वैसे हमहू अपने नैहरे जाइत ही बैठ के आराम से खाब। अक्को दिन अब नाहीं उसकाइब हम। जात ही तो जा मटका, लेकिन हियाँ दोबारा देखाए ना परियो। का हुए रे? दोनों मिला कच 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 कर लगाए है। सारे गांव भर के मनई खड़ा होई के तमाशा देखत है। तोरे सबके शर्म लिहाज है कि नाहीं है? यह कहत ही मटका, जात ही हम नैहरे, हमें तोहरे घरे नाहीं रहे के अब। का हुआ मटका? नैहरे जाए जाए लगाए हो। नैहरे में या गौन बियाह गौन ठना बा कि नैहरे जावा सी हो। चुपाई मार के जहाँ हो तहाँ रहो, नहीं गोड़ हाथ तहर तोड़ दियब। सुन लिहू मटको, हमार महतारी काव कहिस? सुनि लिहन जौन तहर महतारी कहत ही, लेकिन हमें तोहरे घरे नाहीं रहक है, नाहीं रहक है। चमेली बहिनी आए बाटी, 15 दिन से चार चार लड़िका लइके टिकी ही, बैठे बैठे खात ही। सहितत बनावत बनावत एकदम से दुबराई गए हन, हमरे देह में दम नाई है, एकदम से बीपी लो होई गए हमार। अब हमें नाई रहक है, अब हमें जाएक है अपने घरे तो जाब हम, अब नाई रुक सकित हियाँ हम। जात हो तो मटका जाओ, तोहरे बिना हमार हियाँ कौनो हर नाई परा बाटे। हमहू महतारी दियो बनाए खाई लेब, भूखन नाई मरब। तो मना थोड़ो करी थे कि तोरे महतारी दियो नाई बनाए खाए पैबू, हम जात हई। जाई अपन बैग वैग ले आई बहिनी, हमहू निकरी। अरे वाह, डरामा तो बहुत बढ़िया कैले हन। अरे वाह हमार दुलहिन, मामला तो कुल सेटे कइ दिहो तू। जात ही मोटकी भैंसिया तो अम्मा जाए दियो, एकर रोको ना, एकर हमें कौनो जरूरत नाई बा। चमेली बहिनी ही बनइहैं, दोनों जनी मिलके बनायो, आराम से खावा पिया जाए, हमहू जाब काम पहियर। ए चंपा बहिनी, जीजा के फोन आए रहा, तो कहत रहे कहिया अइहैं तोहार बहिनी। आवा रहा फोन तो आवे दियो, हमरे बिटिया का ससुरारी जाए का कौनो जरूरत नाई बा। जब हमरे बिटिया के यहाँ ससुरारी में यह दुख तकलीफ है, तो हमार बिटिया ससुरारी में नाई जाए, हमार बिटिया ही नैहरे में रहे, और हमरे बिटिया का बराबर हिस्सा है नैहरे में हियाँ। हे बूढ़ा, तोहरे बिटिया के नैहरे में हियाँ बराबर हिस्सा है, तो के कहत है नाई हिस्सा बा? रखो अपने बिटिया का, अपनो बनाओ खवाओ, अपने बेटवा का बनाओ खवाओ। हम चली थी अपने नैहरे अब। चलो हटो, हटो, चलो निकलो हमरे घर से। महतारी दियो हम बनाए खाई लेब अब। मने एतना मनबढ़ी बा इनके बिटिया, 15 दिन से आए हैं, आज चार चारी लड़िका लइके टिकी ही, बैठे बैठे खाती ही। पूछी थे बहिनी का भा, बहिनी का भा बताओ ई, और यह नहीं बताती कि का बातें है, का नहीं बातें है, खाली बैठे बैठे खात ही बस। अरे हमार भौजी, तोसे का बताई हम? चुप, एकदम चुप। 15 दिन बीत गए, का बताई, का बताई, का बताई, बस लगाए दी, कहिया बताई भी नहीं। अरे बताए होतू तब तो हमरे सब जानित, तहर मामला सुलझाइत, का भय का नहीं भय। तो सुना भौजी, तहर जो नंदोई बाटे, हमसे वादा कहे रहे कि अबकी चलब बम्बई तो तुहे सबका साथे लेके चलब। तो अबकी महीना महिया जब जाए लागे बम्बई तो कहत है कि तू चलो और तुम चले साथे, और नहीं तो फिर यही घरे ही रहो। तो बताओ भौजी, जब हमरे साथे कहे रहे ई कि चलब तो तुहे लेके चलब, तो काहे हम बूढ़ा का लेके जाई साथे? अगर बूढ़ा के लेके नहीं जाब साथे तो कहते घरे रहो, केहू के नहीं जाए के बा। तो ये कितना बड़ा हमरे साथे धोखा कीन, यही नाता हम उन्हें छोड़ के चली आए, हम घरे नहीं जाब अब। अब हम यही रहब भौजी।